गोपला, आओ रे, दीदी के यहाँ चले, एक बार लेट होता है। आ गया भैया। ससुर लेट पे लेट करता है। अब हम वही सब इंतजार करता है, आओ जल्दी से। पानी पी ले, आवत है। अरे चल, वहीं पानी मिले। खाना उना देही खाए के? हाँ, कुल मिले हुए, कुल व्यवस्था बाटे, एकदम टाइट बा। चला, आवा, आवा। अब बैठ ले। चला। चली? चला। बैठा रहा। बैठा ही गिरा जिन। नाही राजू, बहुत बढ़िया चलवा रही तू, चिंता जिन कर। आओ भाई, ये पहले ना। हाँ। अरे, केहू ना राजू। अरे माई रे, अरे बप्पा रे, अरे भाई, ये तो बहुत खराब साइकिल चलावत है। अरे राजू, ठेला आ गया बिचवा में। उठावा, गोड़वा पकड़ के उठावा, मार, गोड़वा टूट गया लागत है। वहीं जाके बताए जिन गिर गए रहे, नहीं बड़ी बेइज्जती होए राजू। अरे देख, उ ढोंढ़िया, उ लड़ुआ फूटत ना बे, देख, देख, गट्टो वट्टो भले बने। गोड़वा थमता ही नहीं आने। अरे राजू गिर गया, का बताई, ढेलवा बड़ा, बहुत बड़ा रहा। ये बोरवा तनके फाट गया। देखा लड़ुआ ठीक है? कुल ठीक बा, जाए दे, छोड़। चला राजू, जौन हो जी। ये फाट लगी, जाए, चला फिर। चला, चलिए। आराम से लेके। बताया जिन जाए गिर के रहे, नहीं बहुत मार तो नहीं, बताओ नहीं। चला। अरे रुका। बैठी? बैठे। अब किधर सीधे बैठे अभी? पूरा सही से बैठ जाए। हाँ, चला। हाँ। अब जिन गिरा है। नहीं, नहीं, अब नहीं। ये? हाँ। कितना दूर बा और दीदी घरा? ए राजू, ये 500 मीटर है और बाटे। भाई, हम छोला खाबे अगर बनवाए में ना, हम तो हाय, अरे, हाय, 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 हाय। बप्पा भाई, ना, ना, गलन का गोल तोड़ दिया। नीचे का तो, नीचे है, भाई, भाई। अरे, नहीं, जा रे, चुप रहो, घर आवे वाला बा। आराम से जाए। झाड़ ले, झाड़ ले, झाड़ ले, झाड़ ले। तुम झाड़ ले। हाँ, हाँ, हम झाड़े हैं। मीस का तो कुत्ता। बताए तो दिन घरे। ये चलावे दे। ना, एक आपकी ना गिरे। पैदल नहीं चल। हाँ, कसम। अब पैदल। पागल है का? घर वाला का कहियो न करे घरे वाली जी। चला घरे चला, हम ना बताए, अम्मा बाबू बताए। नहीं, बताऊबे तो बहुत होगा, कुछ खियाए ना मैं। आवत तो मरबो करबे। चला ठीक चलता ही। आपकी जिन बात बताए जिन। चला। अरे रे, गोड़वा में चोट लग, का करी? क्या का? दीदी के दुआरा पहुँच आई ला है। ए, पहुँचे वाला है जी। बनवारी। ए हो, आज तो हो नहाए धोए ले, हमरे भैया आवत हैं। तोहार भैया आवत हैं? हाँ। आ जाए? आ जाए, यहीं में खिचड़ी उचड़ी लेके आई हैं। अरे तो राजू, कुल झाड़ झंकार जाम रे, साफ करवा दे तू। गणेशो कहाँ बा? ए बेटवा गणेश, हाँ, यहीं का मम्मी। ए, ठीक है, कुछ साफ कर, तेरे मामा आवत है ना, अच्छा, लड़ुआ। मम्मी। हाँ, साफ कर दे, कुल ईटा बाहर पछवा रे। अच्छा, मम्मी। साफ कर दे। मम्मी। देखे, कुछ काटे नहीं तोके। नहीं, पापा। इनकर तो दिमाग पगलान बा, इनकर भाई आवत है। आउ देखा, दो ठे भिखमंगा आवत हैं। अरे भिखमंगा ना, हमार भैया हैं। ए गणेश। कहो। हाँ मम्मी। तोहार भैया ई खुटहरन की नाई बहन, तोहार भाई हैं? अरे नाही, मारे हो, हमार नाक कटवा दे हो तू। नहान धोवा ना, हमार भैया हैं, तू चिन्हत ना आई है। पता ना, ऐसे, ऐसे बेटो, पता का क्या हो? आई गए मामा, आई गए मामा, आई गए। अरे, अरे, आवा, आवा, आवा। खुश रहा, खुश रहा, एकदम। पढ़ा लिखा। सगा होगा, लबा, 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 पढ़ा लबा। लिखा, नाम रोशन करे। मामा, मम्मी, मामा आ गए, मामा आ गए, मामा आ गए। कैसे इतना खुश हो गए बे? लड़ुआ आई बेटा, लड़ुआ आई बेटा। लड़ुआ आई। तोहार भाई लोग आए गए, देख लिए, यहाँ नाक कटवा देन, एक बोरी से दुई जने आए हैं लइके। एक बोरी में दुई जने। अरे का करते ना समझा? रहा, वो मजबूरी ठीक बा। आवा सार राम, आवा, आवा, आवा। धई दे बोरी। बोरी दे, देखा, लेड़ुआ फूटे न, खुश रहा, खुश रहा। चापत चिल्लम, घाटत बिल्लम, खुश रहा, खुश रहा, खूब मोट में ना। ले, बैठा, बैठा, खटी गिरावत है, रुक। अरे राज, हम गिरा दे। ए, गिरा ले, अरे, गिरा दे। अरे नहीं, हम गिरा देते हैं। आराम गिरा दे। आराम से, देखा, बाद में जिन कहा कि जीजा हमका गिरा दे। बस, बैठा। बैठा हो, बैठा। अरे, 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 का भैया? का, यहाँ का? दारू वारू पिए है का तू ना? खटिया तोड़ जा रहा है। अरे, ना, कहाँ दिल खराब, बसरवा गिरता है, लाख, लाख, भैया, लाख, लाख। बैठा जा, बैठा, पानी नहीं लियो होते, बैठा। असल में ना, बैठो, बैठो। ये बड़का भैया, मैं दुई जगह गाड़ियों में गिरा है। ई बतावा, कई जगह गिरत गया तू सब रास्ता में। जीजा बता, बेइज्जती होए रे। बताओ भैया। जहाँ जीजा, एक का कह जिया, सूखी खेते में डगरी में गिरा देहन, वो गिरा हमार गोड़वा ही चमक गई। यहू जान लिहे, एक्कौ लेड़ुआ फूटा होए, तो इनका लेड़ुआ दुनू सहायत भेजा। नहीं, नहीं, ओका चेक कर लिया, जीजा, एक्कौ ना फूटा। पूछत ना है, कतौ लाग तो ना है, पानी कतौ लाग ना है। अब मुँह सूंघ के देखा, ऐसु हमा पिए हाथ गए ना, अब वही खिचड़ी एक बोरी लेके आवत है। नहीं, ओ फ्रिज जौन ठंडवा ना आई आवत, हाँ। वो पिए रहे। पिए रहत गए। ठीक बा। उन्हन ठंडा पीते ना है उन्हन। कुछ भेजियो जे हो, ले आओ, भी देख ना। गाब गड़े सब में बिस्कुट लिया है। ये? हाँ। बिस्कुट का बने हैं? हाँ, तो और का, आग ना जर जाए। कि जान, पूरी उड़ी पूछे बने हुए हैं। ए भाई, ये माई कैसे बरे? भले बाटिन एकदम। और बाबू? ओ भले बाटेन। और बड़की भौजी कैसे हैं? बड़की भौजी बहुत झगड़ालू हैं दीदी, लेकिन ठीक हैं। अब जानते हो जगह जमीन के बारे में कितना झगड़ा करत रहे, जब घरे रहो तू तब। चारों ओर कोई हरिये पा। तोहरे वहीं तबे परऊ भई रही ने। सुने रहे का कह दिया थे, जे सोच रहे। हमरे यहाँ भा रहा, हमारी जमीन पर उहे हाल बा कि 9 हाथ पगहा है और 90 हाथ खींची है, तो मारने जाई है। देखा जीजा, हमहिन से अगर गत के रहा होई, हाँ। रच के चार छठ गुंडा उंडा के पहचान रहा हो, तो के बोलत ना हमरे दीदी के लगे का करबे, न करतबो निकमान है। हाँ, उहे तो सहुरवा निकल अरे, कुल बताओ, जरूरी ना है ना। ये हमसे गिर गए रहे, वो बताए दे, मतलब तू काव समझा तू हमका सही के? चल, अच्छा, ठीक बा, पानी उनी व्यवस्था जब ना गब गड़ हाँ, सब मंगा ना, बिस्कुट ना, हम तो कहब ना, कौनो बढ़नी छेना ओना मंगा दे, तू खा ले। आ, खा ले। एक पागल है का ये सब? नहीं, खा के ना, पहले वही खा। कुछ है देवा, बिस्कुट जिन देवा, 2 रुपया वाली मंगावत हूँ हरदान, 5 वाली मंगाऊ ना कर तू। क्रीम वाला मंगावा। कहाँ से मंगवा दी? बजरिए से? बजरिए। क्रीम वाला कहीं है? ना थे दीदी, जा बिस्कुट सुना, हे दीदी, हे दीदी, छेनवा, छेनवा कबहू तोहार बाबू खाए रहे न, खाली यही सब खाई है। हे दीदी। अरे कहा बाबू? हे दीदी, जा चुमार जिन कर अपने घर में छेना भी नहीं, दुई कवर चाहे जौने खिया देबू, हमसे खा ले। भाई, पूरी उड़ी बनाए हो कि ना बनाए हो? ए दीदी, यही माई के हाथ में पहुँच के फोन लगा दी, माई। बतियाई हैं। हाँ, लगाए दो, डेरात हुई है यो। हला बतिया ले, ला माई बतिया ले दीदी से। हेलो, हाँ माई, पा लागी। हाँ, हम दोनों पहुँच गए हैं। ठीक, ठीक पहुँचे हैं, माटी उटी कुल लाग पा। कुल खेतवा भरा है, कतौ गिर गए हो जाई, चक्कर आवत में। हाँ माई, कुल ठीक है, ठीक माई। हाँ माई, गवाहियो तोहरे ठीक ही है। चले, इन्हें कुछ बना के खियाई दे, तब बाद में बात करब, ठीक बा? दा दीदी, चार्ज ना मोबाइल ये। रख दे, रख दे। धइ देने। हाँ, धइ दे। घर जाए तब, हाँ। इन्हें 9 बजे तक देखा था ना, पानी आए, ना खाना आए, कुछ ए दीदी, कुछ खा के लिया, खा ले, बहुत भूख लाग, खाना है बिहान से। कहा तही? हाँ। गणेशवा आवन लेट करे, ऐसे न होए कि लेड़ुओ खोल के दे, पानी पियाई दे इनका सबके। अच्छा, पिया दे। ई का होई गया, लेड़ुओ तो हमसे डगरिये में भूखान रहे, खाई ले। घास उन धरे है। ई बताओ। अरे यार, हम कहते निकर चली क्या? देखत हो, का बतियात है ना, कुल घास धरे हैं, चेक करी का? रह दे। हाँ? चेक कर, चेक कर। अरे, मैं लेड़ुआ राम, हमसे पियासा ना बाटी। हाँ? पियासा ना है। अरे, कहा तेरा तक छेना मंगा। नहीं, वो ऐसे है, ऐसे करे, क्या है? चेक करब जरूरी है, तू सब ऐसे चला जा, जाबा? नहीं दीदी, अरे, राहत कहत रहे, अरे, वो का कहत रहे? अरे, सरई देखा, पिए हैं, घास कुल ले आए हैं, बेच दे रे। भाग, भाग रे। No, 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 no. Hello guys, कैसे हैं आप लोग? गाइस, अगर हमारा ये कॉमेडी वीडियो पसंद आए तो याद रखना, जौनपुरिया धाकड़ कॉमेडी के नाम से है, सब्सक्राइब करें और चैनल को बेल आइकन दबा के लाइक करें।